सुतो चला जात, मड़ही में सोवे। यही बेचारू अंगना में सोवत है। जैसे 12 बजत बाबू, विश्वास माना, उ रोवान रोवत है जैसे रांड़ मेहरारू। या राजा कारण कई गिरी, अरे राम हो, बहुत तेज तेज रोवत है बाबू, बड़ी माया लागत हमरे ही जान ला। अच्छा ही बताओ, रोइहीं है, जेकर जवानी मेहरारू मर जाए, रोइहीं न कारण कई के? रोइहीं, रोइहीं। तब? चुप मरावा जाए तो बाबू, ये जान लग हमरे छूट गया था। छूटे न राजू। बर्दाश्त ही नाहीं होत, इतना खतरनाक रोवत है। जाए रोवई के का करबे? जब ले बातन जी। बाबू। का भा? एकर बैट बनवा ली। ससुर के नाती एकर बैट बनवाई है। अबे लोहरा घेर लई है, उ लात मार सारे हेंगा बनवा के एकर। हेंगा है, छोट का लागे? अरे भैया, इतना छोट का है, ठीक है, बड़वार हेंगा लई आए दे भाई। अब भाई कह दे बखरा लई चल खेते में। भैया कह दे। नहीं। उ हेंगा आयो, का हेंगा बनवावत बाबू के? हेंगा हमारा खींच लेबे, छोट का खींच लेबे आराम से। हम बैठ ले, तू खींचे आराम से। गेंदा खेला जाए, बढ़िया है, एक नंबर का है भाई। अरे भैया, काहे जीरा हमार उइया होत है? कहा त हेंगा बनवावे खातिर लेके आई। सारे लेव जवन है, जब छोटवा रहे तबे चले, नहीं बैठ जा, खींच लेबे हो। हाँ? का कही बाबू? हाँ? जाए रह के गौना में थोड़ा काम है। का करे क्या है? अरे कुछ ना, उनका घर शुरू होइए बा, तो कहे ना यार, तो देख ताक ले है। अगर शुरू हो गया तो हम वो गोधन चला जाए, अब ईंटे गारा करा। हाँ, सही कहते हैं। अरे ईंटे वगैरह अगर करे लगता तुझे, हाँ। तब तो आराम से मजा ही आ जाए। राजू रोज आराम से नंबर 1 के गोभी, टमाटर, भाटा, हाँ, आराम से दबाई के। जैसे कहा था बाबू। हाँ। बूढ़ा बूढ़ा हो मरे। हाँ। 10 साल बाटन बेचारू और एक दिन मुर्गा उर्गा उनका ना किया है। अब बेटवा देखा, मुर्गा इतने समय 2-2.5 रुपये किलो है। भाई, मुर्गा महंग पड़ता है। 300 रुपये किलो है, 300 रुपये किलो। 300 रुपये किलो? हाँ। हम का कहत है? हाँ। अगर मुर्गा महंग पड़ता है, पचौनी चौनी लिए खिया एक दिन। का पचौनी ले जाए यार? पचौनी महंग पड़त हो तो पर हमारे जन मुर्गो पकड़ो सब खाते। खाते। वही ले एक दिन। चला देखा, एक आध दिन बजट बनाओ। नहीं, एक दिन बजट बनवा, नहीं तो कहीं की ऐसे लइया झुरवावा था। नहीं, नहीं, एक दिन लेके आओ। हाँ, एक दिन लेके आओ, हाँ? ठीक, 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 ठीक। चलिए, देख का हाँ, जा, जा, जा। एक बार ना, कहूँ से। हाँ, बाबू। चला जा, सो सतवा करे, सतवा। बातचीत करे, कम से कम नहीं तो कुछ कौन सा और होए। का करे, जाब जाए, देख, चला वही हो। चला, घूम तब। एक काम करा, तब हमारा गोड़ दबावा तू। सर जी, ए सर जी। ठंडी में। गोड़ दबावा सारे। पूरे बाद गर्मी में झेल लगे। ऐसे बता। का भा? आज मटर ला देता तो हम निमोना खाए के मन कहता है। निमोना खाए मन कहता है? बाबू का है। बाबू का है? बाबू का है बाजारे, लग नहीं जरूर। मतलब वो मटर और ये सब लावे यहाँ टमाटर, टमाटर? बाजारे जब जात रहेन तब वहीं हमसे कहेन बेटो जात है बाजार। हाँ। साग सब्जी लावे। साग सब्जी लावे। तो साग सब्जी मतलब लग गउबे करे हैं। हाँ, सही है। कहा था तो गवल हुई थी। आउ तो, आउ तो, वो आउ तो वहन का? हाँ, आवत तो है। हाँ, आवत है, झोला में टांगे तो। हाँ। सही कहता हूँ आज। ये। हाँ, पतो ये? का बाबू? हाँ, ले पकड़। का है बाबू? सरसई साग एक नंबर। का भा? अरे, तू ऐसे उबियात ना यार, सरसई सागे से। अरे भैया, 4 दिन के बात है, खाई ले सरसई साग, खाई ले बथुआ, खाई ले, नहीं सपने में न मिले। देखा बाबू, एकर खात खात ना हम बीमार हो जाब। हमार जानता है, निमोना खाए के मन कर तो जाए के मटर लेके आओ, हमें का ना बनाओ बस। अरे बताओ, हाँ। तो का के कहे सा कि तै बीमार हो जाबे? हम खुदे कहा था, रोज रोज खा तू बिया जाए थे, तू बिया के बाद खाए के मन नहीं कहेगा। आदमी जब बीमार होत हैं, हाँ। डॉक्टरी में जात हैं, डॉक्टर इहे कहत हैं, "भैया, इनका हरियर सब्जी खियावा, हाँ। पलकी खियावा, बथुआ खियावा, सरसों के साग खियावा, जौने दौड़े लागे, खून ज्यादा हो जाए शरीर में।" अरे, तो रोज रोज नहीं कहे यहाँ खाए के। अरे भैया, 4 दिन रहा रहा, खाई ले, ला, ले जा। ले जा, बनवा का करबू, बाबू जौन लाई आई हैं। हमार ना हम खाए, हम बता देते हैं, हम तो अरे, जा, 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 जा। हाँ। अरे भैया, लग जा बनवा, अपने खातिर लिहू बनई भुजड़ी में थोड़ा। ओ, बेटवा। बाबू। हाँ? बतिये सही है। माना हमारा वहाँ कहत है, बथुआ सरसई साग खाए। देखा बेटवा, तोका बतावत ही, अरे रोज भाई साग भात, साग भात, संझा सुबेरे, दुपहरे, संझा सुबेरे, दुपहरे। चला ठीक है, कल तो होई न बाजार, हाँ, मंगर के। ले आ। अबे 4-5 दिन बाद मंगर, पट्टी बाजार लागे। हाँ। जब लइयो पलकी। फिर उहे चीज। अरे भैया, हरियर सब्जी खा, काहे पगलान है? छीमी 100 रुपये किलो है। हाँ? कई दिन चले, 1 किलो छीमी ले ले, हम जान एको टाइम तो ना होए। इतना मनई है भैया, अकेले हम ही लई आई सब्जी, कहाँ से लई आउब अगर रोज हम छीमी खियाउब त? बाबू, लेकिन खात खात उबियाइ जाए, निमोना उमोना जुगाड़ करावा एक आध दिन। निमोना जुगाड़ देखा, छीमी सस्ताइ गया, 20-25 रुपये किलो होइ जाए, तब आराम से छीमी लई आउब, 1-1 किलो, 2-2 किलो लई आके रखे रहा। अबे 100 रुपये किलो है छीमी। चला ठीक बा। और उस कहाँ गए हो समधी जी? बापू तो मुड़े निकरा है, मैदान वैदान का होंगे जान। अच्छा, मैदान गए हैं। हाँ। वो से अगर सोचा आप अपने दिमाग से, अगर लई आए के सागे सब्जी दे, ठीक ना है? 10 साल झेल, 10 साल झेल। अब इनकर हालत देख के हंसाई सुनता है, कहाँ से लावा बेचारा। कुल खेत बाड़ी बिचवा दिया। ये लगाओ। कहाँ से लावा बेचारा? अरे। अबे, ये खेत बाड़ी वाला बात तो बताओ। हाँ, खेत बाड़ी वाला। ओ, कहाँ से लाई? वो तो उनकर तो दशा खुदे बड़ी गंभीर बा। दशा बहुत गंभीर है। एक आदमी होगा। अरे, फिर का? एक आदमी लड़की के जो राड़ मेहरारू रो। राड़ मेहरारू रो। ए, मतलब, बाबू, एक आदमी लड़का होगा। बाबू, बाबू, तो गुलाब बना होते हैं। हम तो नहीं आएंगे। आई क्यों? ए, बता दे बाबू, मुर्गा महंग पर एक दिन पचौड़ी लिया, इसका बड़ा किया। ना, हाँ, जब कहा मुर्गा ले, कहा मुर्गा बहुत महंग पड़ गया बेटवा, 200 रुपये किलो। पचौड़ी लिया इसे। ना, पचौड़ी लिया। नहीं, पता नहीं। मछली पचौड़ी गई। मछली पकड़वा ले। नहीं, कल मछली बोड़ी लिया एक दिन, इसका बड़ा किया। ए, इनका ना जब मोटर सीन लागे, ये सीन लाग रहे। बेटवा, 10 साल होने से यही बात है। मुर्गा उर्गा सर्व सामान भैया है। जब गेहूं के सीजन आए, ले साग भात, ले साग भात। भैया, हम ना घर वाले यार। बनाई है तो।